ए मोरी रनिया, कवन परी तोहके इतनी विपतिया, काहे का गिरावत बाटू अखिया से पनिया, कौने के संग भागी गई तोहरी बहिनिया। तू काहे के रोवत है? तू काहे रोवत रहू? भैया, फाटे जात है धरती, समाए हम जाई। बड़ी सीता सावित्री यहू कि तो सीता माई रहिन, फाट के धरती समाई गइन। तू कौन सीता माई? तू तो सत भतरी यहू। तोहे नाई जाई, बस नाई जाई। हम चला जाब, हाल चाल, हाल बात लई ले भले, हम तोहे ना लिया जा। अच्छा ठीक है, तब जाए। हमरे गोरू बछरू गाय भैंस जितना बा, सब हाल चाल पूछ ले। चला ठीक बा, हम जात ही, फट से तैयार होइ के आवे। हम जाब, हाल चाल ले चला आवे। जल्दी आया, यार, पहले चला आया। कुछ खाबे का? खाना वाना खाबे? चल तो कुछ खियाए आई। मुर्गा वो खाबे? मामो। अच्छा, तेरा बहिन के तेरा ही पूड़ी खाबे का, पूड़ी? अभी मजा आएगा ना भिड़ू। अरे भाई, और बताओ, काका, कहाँ तू सब हैं? सरवा एक पागल रहबे, एक तहूँ आइए पागल है। नेवता खाए चलबे। हाँ भैया। अरे यार, तुम्हें तो वहाँ बैठ रहो, पागल से क्या, चला जा भाई। हट, हम जाती नेवता खाए। तेरे की। हमारे पतिया उड़ा जा ले हैं, बतावा। ओए, पानी पिया भाई। सारे एक बाटे किया हुआ, सारा बात। हाँ, हाँ, हाँ। जनी खड़ी हैं, खाए भी दे। आओ, चंपा। देखा, हाँ, सब चोरी चोरा कर रखा, जरा। जा जी, चला। अरे अजय! का बाबू, कैसन चिल्लात हुआ हो? यहाँ आवा। अरे कैसन माई ते घास से ले ले रे? अरे बकरिया खिया गई। अरे बेच देते हैं छिनारी के, इधर ही परेशान बाटे। अबे हम आऊ करे काल काट दिया रे, ओकर हमें से कोरे खात छिनारी कौन बकरी है तोरा? अरे 10 आए नहीं जा, यहीं आज मेहमान, तो आज जीजा, वो काट खियाए जाए। अरे वो तो रोज उतर रहा थे। अरे फिर यहीं मेहमान है, भैया खियाए जाए, कौन दिक्कत बात है? तब अरे ओकर कोनो नाम उम धराई दे। पूछ ले कौनो नाम। उधर चल रे, माइम से बैठा ना। हाँ। अरे ओकर कोनो नाम उम धराऊ बे। हाँ बेटवा, सोचत है कोनो नाम रखे। अच्छा, हमरे मन में एक नाम ओकर आ रखा, जो तो धरा दी, का करे उधर? अच्छा, ठीक है, कोनो अच्छा नाम बताओ। अच्छा नाम, अच्छा तो ही नहीं आवा, अच्छा, कुछ बताइए, नाम बताओ, नाम बताओ। अरे, बूढ़ा। बताओ कोनो नाम। राजा बाबू ठीक ना रहे। राजा बाबू लागत हिंदुस्तानी पिक्चर देखा, ये का राजा बाबू? तो तू ही धरावा कौनो नाम। हाँ, सोच के नाम अच्छा ना बाटे, और रखत नहीं करिए। ठीक तो बा रे माई, ठीक, तोरे ठीक, दिमाग रे, एकदम हम लोग तो सही। पागल है। चल अच्छा बूढ़ा तू ही रहा, हम जाते खेते, खेते जाते। अरे माई। तो हम का करी, बहुत देर जाए, अरे कोरर बाल दे। लागत कि देखात देखात ना। अम्मा, ए अम्मा, अम्मा, तू बटबन की हमें लागत बा कि सब चला गए कतौ बा। चला चलता यही खटियो लग बैठ। देखा जाए, ये आए। दिखा दो। अरे जीजा, पलागी, कब आया है? खुश रहा, खुश रहा, बैठा। और हाल चाल बतावा? सब ठीक बा। अरे कब्बे का आया का? कब्बे का आई ही, दिखाता ही ना इनको, केहू घर में ना रहा, बोलौबो के, पता न कहाँ करता। सब माई रही, लाग घास से चली गई हुई, सुबह टाइम बाबू करत है। कहीं बिट्टी ना नहीं गया है? बिट्टी जिन पूछे, बिट्टी तोहरे इतनी वजन होइ गई हिन कि साइकिलिया में खींचिन न पाए। तो और हाल चाल बतावा? और सब ठीक बाटे। धान कैसे बा? सब धान वान बहुत नंबर एक बाटे। धान में गंदा? अरे बारिश वारिश होत है उधर? बारिश वारिश होत, हल्का फुल्का होत बा। अच्छा, बस यहाँ पे करो, पानी उनी पिए हुआ। पानी नहीं पिए का? अच्छा रह गया, आवत है। ये देखी तो तू। चल तही इनका दे दिए किलो वाला गुड़, खा के रहो मस्त रही, कहीं हाँ गुड़ पाए। ला। सब तिलवा वाला गुड़ एक नंबर का है हमरे हियाँ की। बहुत बढ़िया है यार, ये तो भेंडी बहुत बढ़िया लिया है। और का, नौकरी लागत का? हटाई दिया। हाँ, तो हटाई दे। नहीं तो अब हमहू हाल चाल होई गई बा। रुका रहा, आवत है। चलो घरे। हाल चाल होई गई बा, चला घरे। तब रह जा जीजा, आज मत जा, आज हम गड़िया मार काट के खियाऊंगा। पता न काहे ना कुल पगलान हन का, गड़िया मारे कहत हन कैसे। क्यों रे? चलत ही हम घरे, अब यहाँ कब कब ना। रह जा, गड़िया मार दे तब तू जा। नहीं, हम अब जात ही घरे, जाना। अरे नहीं। हाल चाल, हाल चाल होई कि भैया। देखा तू एक कदम रुका ना यार, नहीं, गड़िया मारी तब जा। अरे तू रहा। नहीं, नहीं, जा, नहीं, देखा, ये गलत बात कर रहा है। नहीं, गड़िया मारी तब तू जा। अरे इन्हें कुल पगलाई गए, हमारे गड़िया मारे कहा ऐसे भागा जाता है। नहीं। नहीं, नहीं। अरे भैया, हाल चाल होई कि हम जाते साइकिल पंचर के जान नहीं देवे। नहीं, हमें जाए दे घरे। तो बाद में क्या फिर? तो अरे दीदी अकेले यही, हमें जाए बहुत जरूरी अरे है। रहा, कौन दिक्कत ना बाटे, गाँव के मने हैं तौने। भले बाटे, लेकिन केहू बा ना घरे, अकेले बाटे, बड़ी दिक्कत। ये मार दे, तब तू जा आराम से जा, बिंदास। नहीं, नहीं, नहीं। गड़िया फड़िया जिन मारा, मारा, हम जाते ही घरे। देखा तो फिर। बैठा, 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 अभी बिट्टू आवत ना, बिट्टू आवत मिल तब जा। अच्छा, चला, ठीक बाटे, लेकिन हमें चल, जाए हम तो। ये कहाँ लागी? खुश रहा, और बतावा हाल चाल? एक मन का है कि सब कुछ छोड़ के हम कहाँ गए रहे हो? जाएं, जाएं अयोध्या पुल पे। और सब ठीक बा ना? चला ठीक है, चाहे। दीदी कैसे बा? हाँ, दीदी खूब मजे में बाटे। उन्हें तो भेजिन तो है, हमें ये भेजिन कहाँ क्या हाल चाल लिया हुआ, बहुत दिन गए होइगे कि नहीं, हरीश गए बा, ना हरीश के हुआ आए रहा। हम कहे जाते ठीक बाटे, तोहका ना लिया जाए, हम जाते हाल चाल ले चला आओ। दीदी हमार कैसे बा? बहुत बढ़िया तोहरे दीदी, बहुत सही बा। ई अब हम जात हई घरे, काफी देर हमें आए होई। रुका, अभी गड़िया मार ली तो जा। बतावा राम को, भैयवो इहे कहत बा, इहे बहिनियो कहत बा। इन्हन पता नहीं कैसा बरे हमरे गड़िया के पहुंच गए, हमरे समझे में आवत बाटे। ए भैया, हम जाती घरे। नहीं, नहीं, देखो, बिट्टू कहा तो गड़िया मार ली तब जाओ। नहीं तो जाए, कहवा कि जाए, इसमें कुछ पाए। अरे नहीं, नहीं, हमारे तरी उ नहीं बाटे। हम जाब घरे। बाबू से पूछ ला तब तू जा। अरे बाबू से का पूछी, तोहू से पूछे, ये पूछे, सब गड़िया के पीछे हमरे परा, हम जात हई। नहीं, नहीं। हम जात हई। बाबू ना बहुत बिगड़ी हमें सबके। चला बाबू पूछ ले तब जा। माई गोरा आई। आवा, बैठे, खड़ी जिन रहा, आवा। ए बैग वो उतार धई दे। हम जात हई घरे तब ना। नहीं, अबे काट ली गई है, काट ली तब। अरे भैया, सब जने हमरे गड़िया पीछे काहे पर हट गया? नहीं, नहीं। हाँ, अम्मा पा लागी। और सब ठीक बा? तोहार बिटिया बहुत बढ़िया बाटे भैया। अब हम जाते ही घरे, काफी देर का आए हुए, आए होई हमें। कहीं बताएंगे। महतरिया उहइ कहत, बहनिया उहइ कहत, भइयो उहइ कहत, सब गड़िया हमरे पीछे पड़ा ना, अब हम रुकबे नहीं करब। नहीं, हम रुकबे नहीं करब। अब हम रुकबे नहीं करब। आई भैया, अब हम ना रुकब, हमार गड़िया सब मारे बरे लखत है, हम जाते ही अब घरे। अरे जीजा, बैठा, बैठा। नहीं, हम बैठा बैठा ना, हम जात ही, तो हम बहुत जल्दी जा भाई। अच्छा, जा दे तो बेटी वापस। हाँ बो। अरे बाबू, पाला जी। मका, मका, आओ, बैठो। और कब आया? और बताओ बाबू, हाल चाल? कब आया? अरे हम कब्बे का आए ही। अब हम कहे चली थोड़ा सा बाबू से मिल लेई, तब ओकरे बाद जाई घरे। अब मऊ काफी देर आए होइगे, तोहार बिट्टी अकेले बाटिन, हम जाब घरे। हाँ, जब आवा भाग जा, रुका रहा। रुका, रुका ना बाबू। अबे, कौनुआ के लिए आज क्या गाया? गइया के मार के सब गइया के पीछे पड़ रहे हैं हमारे, अरे भगवान। ओए माँ। रुका। अब गाड़ी भाई हम लोग जाते हैं घरे भैया, तुझे सब जने पूरे परिवार में गाड़ी मारे के कम, हाँ, हाँ, कम, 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 कम। अरे मोरी माई हो, जान बचाए के ना भागा होय तो आज हमार गंडी कुल मार ले। हमरे ससुरिया वाले सारे कुल पगलाई गए हैं। आज बाद हम जाई ने, ऊपर ऊपर ही जाई, ऐसे ससुराल। लेकिन हमरे दुआसी बहन जा हाल चाल लिया हुआ। मारन हन कुल हमार बहनिया, महतरिया, बपवा, भैयवा कुल गंडी मारे बरे तुला हन। अरे बपई हो, हमार बात जाई ना। बोला जिन आज के बाद तो हम मसक दे निकुल गया अबू आज। अरे कुल बोला जिन, तोरे भैयवा, महतरिया, बपवा कुल हमार गंडी मारे बरे तू पूछ ले आना। अरे पता न कहाँ बहनोई रुका है, तोहार गरिया मार ले है, चचवा अपना त अपना गाँव से मरवावे बरे, चचा के लड़कवा के लिया ले, फलानवा के लिया ले, ओन्हो के लिया के मरवावे दन। बतावा राम को बतनी हमार गाड़ी खराज भइल बे। का दूसर कुछ कहत रहन, उहे कहत हो, और का कहत रहन? हाँ? अब पता नहीं, खसी के नाम ले जाए, खसी के नाम ले जाए तो कहत गंडिया मार दे, गरिया मार दे। हम पूछी, हमार कौन गलती है? हमको तो पूछे जाए, हम पूछी। चला पूछा हूँ, जाओ, चला पूछा। अच्छा, बताओ, पूरा हाल चाल ठीक बा कि नहीं हुआ के? हाँ, सब ठीक है। अरे भैया, कैसन भागेन तोरे जीजा? अरे, वही हम कहे कि गड़िया मार ले तब जाओ, लागत खसियो के गड़िया से हाँ, लागत सोचत हन हमरे गड़िया मार ले। महू को लागत। खसियो का नाम गड़िया है, समझ नहीं आ जाए लागत है। अरे, हमरे बुद्धि ना बात, कौन कैसन तू हेरे हम नहीं। नहीं, नहीं, जा, जा थोड़ा। अरे, क्यों ऐसे भाग जाए, तो है? अब तू ऐसे शंका में डाल दे, बस भाग नहीं जाएंगे। अरे, पूछे चाहत रहा ना, हम का बात कर रहे हैं। भाई लोग, अगर जरा से वीडियो अच्छा लगा तो एक लाइक करें और घंटा हिलाए के सब्सक्राइब करें। और वीडियो बहुत बढ़िया अच्छा लगा तो सब्सक्राइब करें चैनल, ठीक बा? ठीक बा। बाय। ऐसे वीडियो तो हमसे मिलत रहे।